काम पूरा पड़ा है, पूरा बिल पड़ा है यार, पूरी लाइन पता नहीं कैसे चलती है, कैसे नहीं। हमरे ऑफिस के कर्मचारी सब गायब हैं। अब देखा टाइम होत है, अब एक एक जने के बुलावे के पड़े हमका। साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हमार मीटरवा 180 की रफ्तार में भागत है। कैसे मीटरवा 180 की रफ्तार में भागत है? अरे बिलवा खूब आवता, हम तो भंगी बन जाबे एक महीना। अरे तो बिलवा आवता है तो कहता जानो हवाई जहाज या 180 की रफ्तार में भागत है। अबहिने 80,000 पहुँच गए। पहुँच गए ना, तो यूज करे हुआ तब पहुँच गया है। कहाँ यूज करे, एक ठी लाइट जलावत ही बस। बस एक ठी लाइट जलती है तो इतना बिल I गया है। और का, कान कैसे ओकर सेट करे हैं? पुराना बिल जमा करे है। और का, पूरा एकदम क्लियर रहन तब। क्लियर रहन तो इतना आई गया है। आपन लाइनमैन भेजा, ओका सही करें। हाँ, ठीक है, हम लाइनमैन और भाई जेई दोनों भेजत है, वही सब कंप्लीट कर देते हैं। हाँ। अबहिन भेजवावत है हम। जल्दी भेजिया। हाँ, ठीक है, जा तू। गाँव का नाम हुआ है। कौने गाँव से आवत है? कालिकन। बस? हाँ। तो कितनी दूरी है, भाई पहुँचवा देते ही, बात वहाँ बिलो सही करवा। 5 मिनट में भेजा। अरे भाई, आज तोका पूरा सही बनायो दे। देखित हम लाइनमैन के फोन करी, पर पता नहीं कहाँ सब पे बैठा है। अब इनके कुछ टाइम नहीं होती है। हेलो। हाँ साहेब। लाइनमैन साहब कहाँ? यहीं रहे मोड़वा पे। अरे तू मोड़वा पे टारा था, यहाँ पूरा लाइन के काम पड़ा है, कब काम होए बतावा। कालिकन में लाइन फॉल्ट भया, एक घरे में आज ना मीटर भागत है। का भा? अरे उ सार झूठ बोलत, चलावत मोटर का, तुम कुछ नहीं चलाई। अरे ओका देखा जाए, पकड़ा तो पता लागे, वहीं समझ में आ जाए। चला ठीक है, हम आवत ही मोड़वा पे। हाँ, मीटर वो पकड़ा, वहू के पकड़ा। ठीक है, ठीक है, आवत ही। ठीक है, आवा। यूपी के चाहा बा नंबर, चेहरा पे हल्की दाढ़ी, आई रंगबाज की गाड़ी, कौन रंगबाज, इहाँ तेल नहीं, रोज खत्म भी जा, साहब यार पैसे नहीं बढ़ावत। चली यार, आज जेई साहब का कह दी पैसा वैसा बढ़ाऊ गया कुछ, हम 6000 बता जना दिया हम, यहाँ देखा था, रोज के 300 खर्चा है। ऐसे गड़िया पैदल लेके आवत है। का बताइए यार गुरु, तेलवा हम जानता है खत्म हो गया सब। बन के चलता है, हीरो लगाए है टॉप वाला चश्मा, ओकरे बाद जहाँ पूरे गाड़ी में तेल नहीं ना। तनख्वाहिया कम पड़ जाती है ना, 6000 मिलती है महीनों, जनाती नहीं। हाँ, महीनवा में तो है, पोशाके नहीं पूरा होता है, का होए, हुआँ खर्चा करा, वही हिसाब से लिमिट में चलबे तब चले। तो खर्चो जनता है, यार, 300 रुपया रोज खर्चा है। 300 रुपया खर्चा है, 9000 रुपया तो है खर्चा होती है, 6000 रुपया पावत है, तो 3000 कहाँ से आवती है? उहे सब देखे का हवे यार, तेलो खत्म हो जात रोज रोज। कुछ बढ़ाउबे तनखैया? तनखैया उनखैया तो बढ़बे करे, जौन है जो काम होए तो बढ़े, पहले ई बिल वसूल के लउबे कतौ से। कहो जो बतावा, ई जौन आटे जो 9000 रुपया तो है बनत यह खर्चा, और 6000 पावत है। 3000 कहाँ से ले आवत है? एके मतलब बाटे कि कहूँ घपला मारत है तो पीछे पीछे से। नाही साहेब। हाँ। मोदी देता है राशनवा ना फ्री में। अच्छा, वो राशनवा बेच ले। नहीं, मार देता है। खाते का घंटा खाते? घर में चलता है, खेत बारी है ये यार, सब जानते हैं। हाँ। हाँ, गल्ला आवता है। इतना कैसे काम चले? कुछ जुगाड़ बनवा भैया, वहाँ से लाइन फाइन कतौ जो ना चेक करके ले आवा, कुछ खर्चा बर्चा तोहरो निकले, हमरो निकले। जाए तो जानता बिजली ठेकेदारी में है, निकाल के जो ना रहू पैसा दे का है। तो का बिल से समस्या रही हो गए? समस्या एक रही कि ओका बतावत रहन, मीटर भागत रहन। और चेक करा ओकरे हियाँ जो ना कुछ खर्चा बर्चा निकाल के ले आवा। अरे वो बहुत कलाकार है, हजार ओकरे हियाँ का रही जानता है। हाँ। मोटर चलती है ओकरे पाँच पाँच ठी। हाँ। और कटिया लगाई चलावत है। हाँ। बाद में जब पहुँचबे हुआँ कटिया निकाल देत है। हाँ। यही में पता नहीं लगा। पहले तो एक दाईं चेक करके आओ, ओकरे बाद पूरी टीम लेके चली, मार दी छापा। ठीक है। ओकरे बाद सब निकाल दिए। ठीक है, रुका लाइनमैन का फोन करिए। हाँ, फोन करा लाइनमैन का। हेलो, हाँ मालिक, का गुलगुलात हवे भरे हम मुन्ना? रजनीगंधा तुलसी है। हाँ ससुर, कमाई धमाई एको नहीं, रजनीगंधा तुलसी खाता है। का करी, तू पैसा ना देता, चोरी चमारी करन पड़े। कहाँ बाटे इस समय? वो बाटे, अब बगिया में बैठा है। आवा चली, एक ठी फाल्ट मिला है, वहाँ कालिकन में चले का है। कटिया काटे कहाँ साहेब? नाही, चड्ढी नारा काटे का। का मजाक कर रहा है? ससुर, ऐसे बतिये करता है तू, चला आवा पहले यहाँ बात करी। कहाँ है? यहीं, यहीं ऑफिस में, जल्दी आवा। बस तुरंत आओ। जेई साहब, हाँ, जल्दी आवा। ठीक है, जेई साहब का कैसे और समय से आवा करा, कौन समय आया यार इधर है? साहब, पहले अपने देखे, जेई साहब का लेट से पहुँचे थे। अरे, हमार जाए दे यार, हम जानता है, रंगबाज मनई, समझा करा बात। आओ, तुरंत। हाँ, हाँ, आवा जल्दी। कटहर उठहर रखाए ले, साहेब बुलाए हैं, चली लाइन काटे का कतो। झुलनी के सैया बलम दुपहरिया में हो गईले। देखा हो, देखा हो। साहेब, तू तो साइकिलिया खरीद ले है, हाँ? अरे, तो तोका दे खरीद के चलाए के बरे, तोका चढ़ावे बरे, ऊपर खपड़िया चढ़ा दे। रुका, खड़ी कर दिए थे। एका हवाई जहाज बना ले यार। का करी? खंभो चढ़ जाते हैं। नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार, साहेब, नमस्कार। नमस्कार। बैठा था, कुछ समझ नहीं आवा। का आदेश करा? तू सपने से देखत रहत है, हमेशा जब देखा तब खंभे पे चढ़त रहत है का? साहब, चश्मा बहुत तगड़ा है। अरे, चश्मा लगावे यहाँ आया कि यहाँ काम करे आया? साहब, बताओ का करे, का बतावा? काम इनका समझाओ। चले का होई कालिकन? का करे? ओके लाइनिया यार, कहत बा फॉल्ट है। अरे, उ सार दोगला, ओके बात न करा करा। हर दांत काटे तो सारे जा, जा। फिर काहे जोर देता साहब, पैसा लेते हैं। तो हो, पैसा ले ले, ऐसे काम करता, तब तो हम जानत रहे ना कि तोहार 3000 कहाँ से आवत है। तो साहब, बात ये हिसाब से बताया ना, तो हमका पैसो नहीं देते हैं। ये तरह काम कैसे चले? नहीं साहब, हम जानत रहे जो तोहार 9000 के खर्चा है और 6000 पावत है, 3000 कहाँ से आवत है? अपने बरे मोटरसाइकिल निकलवाए हैं, हमका साइकिल से चलावत हैं। तो तुम कहाँ चलवाए है? साहब, गाड़ी तो है इनके पास। मिली रही साहब, गड़िया। अब गड़िया ससुरारी मिली रही, कहाँ मिली रही, खर्चा कहाँ से पूरा होत है बतावा? हमहू तो बैठा ही ऑफिस में, कम से कम कमा के लउबे 2 रुपया हमहू देबे, तब तो जानब हमार खर्चा कैसे चले। साहब, तुम खींचत हा पैसवा, झूठ बोलता है। कहाँ से हम पैसो खींचत ही, कहूँ से लाइके देबे तब तो। साहब, तू यहाँ बैठा रहता है ऑफिस में, कुन न कुन जुगाड़ तो होबे करे तोरे पास। कौन जुगाड़ हमरे लगे है? ठेकेदार अलग गाड़ी में डंडा के रहत है, बिल वसूला, लाइन चेक करा, और तुमका सबका कह जाए, अरे, वो जो बतावा, लाइके देबे जैसे करबे। राम भरोसवा नहीं ना बतावत रहा, तोहरे जेई साहब पेल के पैसा कमाता है, तुमका सबका चूतिया बनाए हैं। लाइन मैन तू आ कि जेई साहब बतावा, जा। अच्छा, सब बात छोड़ा, चला, असली कहाँ चले का, ई बतावा। चले का, वही कालिकन से आवा रहन, ओकर लाइन चेक करा, ओके बाद देखा, ओके खंभा का का चलता है। और कहा था, बिल हमारा 80,000 आया है। ठीक है, लाओ ओका चेक करा। साहब, दे 100 रुपया, चली फिर। मतलब तोका जाए के 100 रुपया लागत है? साहब, साइकिल जा, मान ले गाड़ी जाइए। तो ये गाड़ी जाइए तो एक साथे निकल लिया। इनके साथे चला, हुआं से कुछ मिले पैसा तबे मिले कि वहीं पैदा पैसा दे दे। साहब, चलो पैसा दे। चलो, अगर पैसा वहीं जो ना हो, कहीं चला, कुछ कमा के आवा जाए, तबे दीदी, हमरे लगा पैसा थोड़े अरे, वहीं देवे का, पैसा रह जाइए। अरे, तो हम पैसा अबहिन जौन है, बुआ कहतिन तुरंत पैसा निकाल देते साहब। अब हमरे सबके बरे पैसा नहीं ना इनके पास। पैसा कैसे, ऐसे कैसे कह दे? और का? अरे, जो कमाब तबे तो लाओ भाई। चला साहब, फोन में भेज दे जाई, चलो, डराई नहीं, कैसे जाब? चला, ठीक है, अच्छा। चला। निकला, निकला, हम भेज दे। ठीक है, चश्मा ले जाइए ना। ये चश्मा, चश्मा साहब ले जाए, खंभा देख के बढ़िया चढ़त थोड़े। जा, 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 ले। अरे केहू हा भैया, केहू का हो? लाइन मैन नहीं है, घर है ना वो लइके। कहाँ घर में पेले चला होता, कौन मीटर है? घर में लागा है, जा हुआँ। यार लाइन मैन की इज्जत नहीं। जा ताक उठाई लाठी, जा हुआँ चेक करा। कहाँ चेक करे का हो? चला दिखावा। मीटर हुआँ लागा है, घर में पेले चलावत है। साहेब, इनके सब देख ले, हाँ। साहेब देखा, मीटर देखा। पहुँचे नहीं पावत। रुका साहेब, उठावत ही, ठीक है ना? तू देख। अरे तू देखा साहेब। अरे देखा यार। हमसे ज्यादा जानकार तू ही ना, उठावत ही, आवा। देख ले साहेब, करे दे। अरे सारे मीटर चेक करे आए हैं, चोर है नहीं, अरे। देखा ना साहेब, तोड़ डाला। अब भाई कंप्लेन लग गया हम कहता है। होई गया साहेब? हाँ, ठीक है। ठीक है मीटर। मीटर ठीक है, का बतावत रहे होंगे साहेब? बतावत रहेंगे भी यही। 80 की रफ्तार में चलता है। तो भागत तो नहीं, नहीं। कहाँ भागत है? अरे देखा ना, ना यार, तू कौन के कटिया लगाए हो, कैसे देखत नहीं का हम? कहाँ कटिया लाई है, दिखावा। अब उतार लिए है। साहेब, एमा दू तार गा। हम जानते हैं। दू तार गा है एमा। बहुत कटिया तो हटा दे रहे हैं, कैसे देख। देख गए वहीं का करी, जो उखाड़ सो उखाड़ ले ही कह दिया। ये कनेक्शन काट दे। हाँ। कुछ ले दे ले, बात खत्म कर। रिश्वत देता है। रिश्वत देता हूँ। जेई साहब हमारे पहले से चापता है। का चापता है? कनेक्शन काटा इनके, साहेब, बात खत्म करा। जा, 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 तू। और खंभा काटा यार। ये खंभा हो? जना तो साहेब। इतना बड़ा खंभा? साहेब, ये तो चढ़े वाला लवा है। ना, इसे फान लगा। फान लगा, बिना काटे जाब ना, चाहे जो भैया है। कहाँ गए जगह तरवा काटे? ओ! ठीक है। जा, जा। बैठा। जय हो। सरकत है साहेब, पीछे खींच दे, हाँ। जा। कैसे हो? हाँ भैया। कहाँ चढ़्या? अरे जाते ही तार काटे। तार काटे जाता, तू परे रहा, नीचे उतरबो न करया। ठीक है गो। जमीन हमारा। रंगबाजी हो गया। रंगबाजी मन कौन आज तू तार काट दे, ले आओ, ओकरे बाद जमीन हमारा, मजी उतरे नहीं, गाड़ी में लाठी टार दे, जान ले, हाँ। या बाबू। ये तो यार चिल्लात हैं। तार ना कटे। तार ओर ना कटे, नहीं पिन जेई साहब को फोन करा। जेई ना बुलावा, 400-500 ले चला जाए। शांत रहा तू, हम चला, खड़ा। शांत रहा। साला कुछ लाइक मामला सेटल कर दिया, सारे नहीं बहुत मारी है। चला ठीक है। मार के मैं एकदम गर्दा हो गया। जे एक बताओ ना, करे बात है। कुछ ना बताओ जे, कहते बात हो गया साहब, सब मजा ना। ठीक है, अब चला, चली, चला। चला। आवा, लाइन में न कटिए। हमसे बतला, हमसे बतला तू। कहा नहीं? हाँ। कुछ पैसा वैसा दे देता, सेटल हो जाए, हम सब अपने घरे। पैसा उसा उखाड़ के न देबे, 1 रुपया। अब भाग जा, कहा त हियाँ से, हमार मूड अपसेट जिन करा। एकरा कह दे अपने 500 दे दे, बात खत्म करा। कैसे 500? अरे फिर तो हट काम लगी हुई। लागी? और का, जे एक साथ है, फिर हो गया, जे एक साथ मिले। हाँ, या। जानता है? हाँ। 1500 में हो गया, तो दे दे, बात खत्म करिए, हम सब चलिए। अरे यार, तू जा भाग। ए, ए, रुका, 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 चल, चल, चल। बस, लगा गया। भैया इनके। चल, भाग। चला, फिर हाँ? नहीं, सारी बहुत मारी, चला। जय भाग गया, कहा तही। बैठा, बैठा, बैठा। साहब यार, चश्मो छोड़ ले हैं यार, भाई, चला, बैठ जा, जल्दी नहीं, मारू देगी सारी। जय साहब, चश्मा दे रहे हैं इतना बढ़िया। चला, हमारा छोड़ दे सब, का करी? देखा था, ऐसे नहीं, गारंटी वाला। अइहाँ सारन बांध ले, वही खंभक मा। भाई, देखे, 112 आए। चल, तो बताइए भाई, यहाँ पे। साहेब, ले अपन पिलास ले। पकड़ा इनके, ले। साहेब, जेकरे के यहाँ भेजे रहे, सारन ढेर आदमी जुट गए रहन मारे बिना। काहे? हम भक्त खड़ा रहे, हूँ उतार दे। मार के लत्ता कह दे, नौकरी पाती कुछ न हो पाए हमसे अब। अरे, तो तुमका सबका देखे के जाए, तू कौन कर्मचारी है? साहेब, का करी हुआ, आज लपटियाई है, का कीन जाए? अरे, लपटियाई गए, तो का 112 डायल करे के रहा? साहेब, तोरे अधिकारी अगर जो ना इतना भागे, तो कैसे काम चले? या इतना हमारी मूड खराब है, अब नौकरी 112 डायल करे के रहा, तुरंते सारा काम ऑफिस के हो ही जाता है। अब हुआँ मान ले हम चलबे तो का झगड़ा करे जाब? साहेब, जनते ना तू, हाँ। तो सब रंगदार हैं, लाठी ले ले आवा रहे हैं, पूरा गौना इकट्ठा हो गया। तो कहो बिजली विभाग ऐसे घाटे में जाए? सब बात खत्म करा, खंभा उतरवा दे सब हुआँ से, वो गाँव से। बस। लाइन कट करवा दे आगे से। बस, खत्म करा सब। पूरी राय, एक तो बिजली ऐसे महंगाई में चलती है। सब खत्म करा उनके सारे के। बिजली कोटा पूरे नहीं होता है। जब 151 में चालान कटे चाहिए पूरे गाँव के। पूरे गाँव के 151 करवा दी? हाँ, सबके कटवाओ। जब कड़ुक तेले से बिजली जली है, पता लागे। कड़ुक तेले से नाही, सब सोलर पैनल लगवा ली। कुछ ना लगवा पाइए सारे। हाँ। मोहित बकबकात हैं बस। हाँ। बात खत्म करा, सारा खंभा उतरवावा। आदेश दे दी, सब खंभा उतरवा दी। हाँ, बस। सब 112 साथे भेजे पड़े। हाँ, बस ठीक है। हाँ? ठीक है। चला ठीक है, जब आदेश दे देते हैं, जो 112 के साथे जाया और सबको उखड़वा दिया खंभा। ठीक है। हाँ, ठीक है साहब, अपन झेला, हम दोनों जाते हैं मुंशीगंज, काम है हमका। अरे यार, कर्मचारी है, कैसे जो ना नौकरी करता है, कौनो यहाँ खिलवाड़ करे यार। अरे यार, विकास मेहरारू लेके जाता है मुंशीगंज, तो का मेहरारू लेके जाए के टाइम यहाँ काम, ऑफिस के काम नहीं देख सकता है। नहीं, 6000 में हम सब बिकाई जाई, मतलब 3000 हम पाई, 3000 ओका दी थे। केका मेहरारू के देते, सड़हुनी देते? या एका दी थे यार, इहो तो वहाँ सथवा। एके सथवा है तो एके तनख्वाह अलग से बढ़ा दीजिए। अइयो तो जाता है सड़हुनी से मेरे खंभा चढ़ाई तो ऊपर जो बनवाओ जात हो, कढ़ाई बनवाए हैं, उसे खंभा चढ़ा जाए। स्टैंडवा? स्टैंडवा। अब की चला जाओ ना, कोनो मुर्गा फांसा स्टैंडवा बनवा दी, ओके बाद तोरे गाड़ी में तेलवा डरवा दी, और चला जाए, पैसा वैसा दे दे, सड़हुनी से मिली अब भाई चला, मुंशीगंज चले का है? जात है साहब, काम है मुंशीगंज में। बातचीत के लायक बताया, आवाज है। अच्छा ठीक है, चला देख लीन जाए, चला। नमस्कार। और बात कर लिया उनसे, बात करियो के कटवा दिया खंभा। हाँ ठीक है, आपकी जो ना आप 112 साथे लेके जा, लाइन कटवा दिया। ठीक है।